नहीं दिखाई दे। का दिखाई देबो? ये छोड़ बाबू। का दिखाई देबो? का दिखाई देबो? ला रे लठिया। भैया, ये देखो, ये मेड़िया जोताए लीने का हुई? तोरे सब फटाफट चुखरो अउ मेड़ बांध दियो। आज के आवत हम देख लियब। हाँ, ठीक है। तोरे फटाफट काम करो, हम यहीं खड़ा हैं। बहुत बरियार बन चुके, जब तक नाहीं बोली थे बहुत बरियार बन चुके। अब आवे देखी थे हम, फटाफट करो काम तोरे। ए, बस, जब तक कुछ नाहीं बोली थे एकदम मूड़े पे चढ़ा है। ई काव करो? ई काव करो तोरे कभी? ई काव करी थे हमरे सबे? हाँ? बढ़िया जोतावा गई रहा। का बानत है? मेड़िया। कौन मेड़िया? मेड़िया कहाँ रहा? मेड़िया रहा हियाँ से। हाँ। और जोताई ले गयो हमरे खेतवा में कहि दिया। यहाँ रहा? मेड़िया हियाँ रहा। मेड़िया यहाँ से हियाँ रहा कि यहाँ रहा? हियाँ रहा। हाँ। तू ही बताई दो, जोतायो तू है, कहाँ रहा, तू ही बताई यहाँ दो। मेड़िया यहाँ रहा। हाँ, ना, और अगर मेड़िया नक्शवा में देखबो ना, नक्शवा में देखबो तो यहाँ मेड़िया रहा। नक्शवा मारो गोली। हाँ? नक्शवा मारो गोली। हाँ। मेड़िया रही यहीं से। मेड़िया यहीं से। हाँ। ऐसे कहिए जबरई काहे बतुआत हो? तू जोताई ले। हाँ, हाँ। तू छोट रहे हो, हाँ। मैं बहुत सहूलियत है। का कह लिया वो? छोट रहे तो का का कुल ना? का दिखाई देबो? ये छोड़ बाबू। का दिखाई देबो? का दिखाई देबो? ला रे लठिया, लठिया लेके आओ। का दिखाई देबो? बात ना करो। हाँ, का दिखाई देबो? लठिया के ना बात करो। का दिखाई देबो? आज फैसला होइते रही। हाँ, फैसला झगड़ा करके फैसला करबो। सहूलियत से लेबो। सहूलियत से लेब, झगड़ा नहीं करब। का होए के चाहिए? पंचायत करबो? हाँ, पंचायत कि सहूलियत से अभी हटाई लो ना तो पंच बुलाओ, फैसला हो जाए। अगर खेतवा यहाँ आएगे तो यहाँ दिए के पड़ी। हाँ, बंटवारा करवाई लियो, हाँ। जवन बैठी ले लियो। ठीक है। हाँ, जाओ। बुलाई? बुलाओ, बुलाओ। बुलाई तो सरपंच का, रुक जाओ 2 मिनट तू। बुलाओ, बुलाओ। बुलाओ फोन, बुलाओ। लगाओ। हेलो। ये दुई जन का का गरमाई लेनी। सरपंच साहब, तनी में खेतों में चलाओ हमरे तो। हम पन्नी लाल बोली थे। हाँ, बरमाए दुई जन का पन्नी लाल बोलते, बुलाए ये देखो, जबरई बतवात है। बुलाओ, तू आई वो खेतों में किनारे हमरे। बुला लियो तू। आओ, पूरा मेड़िया उड़िया खतम कर डारी है सबे। हाँ, और मेड़ बानत ले ले आए, जबरई बतवात है, आवतो कि नाहीं तू खेतों हमरे। के फोनवा करे रहा? अरे वो नहीं, पन्नी लाल दोनों भाई आपन मेड़ी खातिर के जाने का कटा मारा जात है। ई ना कि दोनों जने आपस में या भाई भाई वो निपटारा कैली। तो आज हो जाई? हाँ, चलो देखा जाए का हुआ था, जौने लंग पैसा वैसा मिली वही लंग चलो हमरे वो कर लिया जाए, का करे आज जुगाड़ हो जाई लागत है। हाँ, हमरे सबका का करे के, चलो निपटारा कर दिया जाए। चलो ठीक है, चली चली थे, आज हो जाए खर्चा बर्चा कुछ नहीं। आए खेतवा हुआ? हाँ, आए खेतवा हुआ भैया। ये कुछ बहुत ज्यादा खेत है हो। अरे खेतवा तो है ही है बगल, तब एक बित्ता कुल मरा जात है, एक एक बित्ता खाती। हाँ, एक एक बित्ता खाती, नहीं, नहीं, सब है, दोनों मिला के। अरे सरपंच साहब, आइ गए हो? भैया, आइ गए भैया, बताओ कहाँ यही खेतवा खाती भैया, तो सब यही खेतवा है। यार, अच्छा, यहाँ रहा कि नहीं? 7 साल पहले खेतवा जब बंटवारा हमार बतिया सुनो, हमार बतिया सुनो पहले। तब कहाँ रहा? हमार बतिया सुन लियो पहले, ओकरे बाद मेड़िया रहा हियाँ से, हाँ। और मेड़ियो जोतवाई दीनी, हमरे खेतवा में उतना बढ़ के चला गए है 4 फीट। देख लियो तोरे, अपने आके देख लियो। और यहाँ आओ देखो, ऐसी मेड़िया देख लियो। हाँ, तू कह लियो, बरकरार है मेड़िया। तू कह लियो। देख लियो। हाँ, बताओ। अब भैया, तू बताओ, सुनो, हमार बतिया सुनो। अब तू ही बताओ। मेड़िया यादे है, हियाँ रहा। ठीक है? ये सब जोतत जोतत यादे हियाँ तक आए, यहाँ तक। हाँ, तब कुछ नहीं बोले। अब यादे है, हियाँ तक आवत है। अब कुछ दिन के बाद यहाँ तक आइए, कुछ दिन के बाद पूरा खेतवा ले लिए, तब कौने दुनिया में जावे हमरे? अरे, ऐसा कैसे हो सकत है भैया? हाँ? ऐसा कैसे हो सकत है? क्यों जबरदस्ती कैली तोहार? अरे, तब आगे पर नपाओ, नपाओ, नपाई कराओ। हम ऐसे तो नहीं देवे मेड़िया। नपाई उपाई ना कुछ करवावे का। अब तू ही फैसला कह दियो, जवन तू कह दियो वो हमार कहवा मनबो भैया? ना, हम ना मनबे। काहे? हम ना अपन कहवा माने परी। काहे माने परी? काहे ना माने ऐसे लेके बुलाए लाओ। हाँ, काहे बुलाए लाओ? तू ही बुलाए हो। हाँ, बुलाए ना है। लेकिन पहले नपाई भी मारा, बोला नपाई तोहरे साथी यार हुए। हाँ, लेकिन ए भैया, तो सब झौंझो झौंझो ना करो, झगड़ा ना करो तनी बड़े खातिर। इंसाफ करे यार, मेड़िया तो नहीं बनी। टेंशन ना लियो, सबका हिस्सा मिल जाए, झगड़ा ना करो। हम का कही, पैसा कौड़ी ना टेंशन लियो, लेकिन फैसला हमरे हक मा हुए के चाही, बस हम यह चाहित है। हाँ, लाओ तो ठीक है, पनिया कुछ। अरे, चहिया पनिया ना तू टेंशन लियो, चहिया पनिया सब मिली, तू फैसला हमरे हक मा करवाओ, तुम्हें 2-4 हजार मिल जाए, तू ओकर ना टेंशन लियो, लेकिन फैसला हमरे हक मा हुए के चाही। हाँ, ठीक है। चलो। का भैया फैसला किया? अब वही का पहले खेतवा देख ली, दोनों का नाप ली। वाप का नाप वाप के देख ली, केकर ज्यादा है, केकर कम है, वही हिसाब से बताई, तो मेड़ ओड़ बांधो तो सब। हाँ, तो नापो, बिना नापे तो आज नहीं छोड़ा बन नहीं। ठीक है भैया, ए, आपन मेड़िया दिखाओ भैया, कहाँ से है? ये मेड़िया। देख ले भैया, चार, यहीं आवा है, दो कसी यहीं आवा, चार पर है। यही आवा है। यही आवा है। यही आवा है ना? अब देख लो, अब देखो, तोरो नाप दीत है। हाँ, मेड़िया यही हुआ है। नाप दियो ना। अब देख लियो भैया, ये तारी वाला देख लियो, वही मेड़िया आवत है कि ना? एक, दो, तीन, चार, देख लियो, चार हम सहमत हैं भैया, तोरे बंटवारा से सहमत हो भैया? लेकिन ना सहमत हैं, फिर से नापाए, फिर से नापो, ऐसे कैसे? अरे भैया, देखो यार, तहार कई चक्कर ना फिर तू करकस करे लागे हो। का करकस? ए भैया, झगड़ा ना करो। अब भाई, हमें शक हुआ था। भैया, देखो, अब भाई, हमें शक हुआ। फिर से देखो भैया। तू ही करत। अच्छा, अगर अपने परख से नापो, देखी तो वहाँ तक आवत है। दुई या तीन, यहाँ आवत है, कहीं और में नापो तो। अरे, दोबारा नापा। अब के दोबारा हम ना नापब भैया, तो चाहे ना, अपने काटो मत, हमसे मतलब ना है, हम एक बार और नाप के जाइत है। हमें तो लगा है तू घूस खाई लिया हो। देख लियो, पहले नापे दियो। एक, दो, तीन, चार, देख लियो। हाँ, भैया, यही देखो, अरे तार खेतवा के मेड़िया, यह तो हुए लइया वाला। हाँ, हाँ, चलो, हाँ, देख लो, तोरो नाप देता है। एक, दो, तीन, ई कितना छोट परगवा तू काढ़त हो यार। ए भैया, वो तो नहीं बड़ा बड़ा नाप है भैया। नहीं, परगवा हम आन्हर ना है ना। ए भैया। यही मेर रखा। ई कवन में? ये परगवा ऐसे रहत है भैया। ऐसे लगे ससुराल जात हो ऐसे। अच्छा, एक बात तू सुन लियो। ससुराल नहीं जात हो। सरपंच बुलाया तू। हाँ। हाँ। सरपंच लेकिन मैं घूस ली। ए भैया, तो कटो मारा, हम ना पाई ना। अरे, ए भैया, अरे, लोग का निपटारा ना कर पाए भाई। घुसवा मैं दीन तो घुसवा हम हो दिया, लेकिन तू दिया क्यों घुसवा दिया? हाँ? देखिए। हमें तो ए भैया, कहाँ घुसवा रखे यार? देखो, हमरे पैसा वही ना है भैया। वो लिया, राशि ले लिया यार, हमें सबके। वही गए, वो घूस वाली बात वही गए। देख लिया भैया। ठीक है, ले जा तू, घुसवा दे आओ। हाँ। ले जा बला तू। हाँ, हाँ, जाबे करे। ए भैया, हम तो लोग का निपटाने लगे, अरे, चलो भैया। हमारे ना, हमें जाई था भैया, तोरे से जाओ बाबू, जाओ, जाओ, जाओ। हाँ, जाओ। जाओ, घूस वाला हम नहीं। पानी व्यवस्था है क्या सरपंच साहब? हाँ, चाय पानी व्यवस्था होई के पैसवा मिल गया, ही मारो तो नहीं। कहें सारे कटई मरे आपस में, हमें सबसे का मतलब, हमें लोग का मिल गया, चाय पानी व्यवस्था होई के। ज्यादा ना मिला है। ना, ज्यादा ना, बस चाय पानी व्यवस्था होई के बहुत है यार। चलो तब चलो, इतना ही बहुत है, कहाँ कुछ ना रहा, चलो, चलो। बेईमानी तो ना करबे हो? नाही यार, अरे तू हमरे साथी संगति हो तो तहार हम मार के कहाँ लेके कहे रहे ना, हाँ। ना बुलाओ सरपंच। तब कहाँ? अपने दोनों जने निपटारा बुलाए तो रहा, हाँ। लेकिन जब घुसवा दे दियो तो कहाँ से हमार न्याय करी है? बुलाए आजकल खाली घूस चलत है, खाली घूस चलत है। अरे तो तू जबर ना हो, जबर ना, दू दू मिला कमात है तोरे। अभी इन्हें सब काम पढ़ाई था, जबर से तो घुसवा तोरे पास पैसवा है, तो दे दियो। तो एक बात बताई तुझे, हाँ। ये महान तीसरवा कौनो काम ना रहा, अगर ये सहूलियत से करा देते हो ना, तो अब तक वही जान ना पाई हो पाई। तू करकच करे। हम कुछ ना करकच के, तू हमेशा ऐसे करत हो। तू करकच करे रहे। हाँ, चलो फिर से नापो। यह बतिया सहूलियत से कहे होते हो ना, हाँ। तो राजी खुशी से हम हाँ, तो सहूलियत से अब कह दो, चलो सही नाप के और कह लियो तीसरवा का मान ना बोला वाला हो। यही बतिया ठीक है, खाली में मजा लिया आवत है। मिर्चा लागत हाँ, तो नापो। ए कलुआ, लेके आओ लठवा, नाप फिर से। ना बुलाया तू। और बेईमानी हम कैसे कैली हैं? कैसे बताओ तू? सरपंच का हम बोलाए ना, लेकिन हमें का पता रहा तू घुसवा दे दिए बोल। हाँ, उहे बताई थे, तीसरवा ना बुलावो। हाँ, तो अपने निपटारा कर लियो। तीसरवा कब्बो हमहू ना बुलाएबो, तोहू ना बुलायो। और लाओ सहूलियत बहुत फूलत रहे तू सरपंच। अरे, हमें का पता रहा कि घूस ले ली है वहाँ, या घुसवा ना लिए तब फोन करी है। बतिया तीसरवा खाली वहाँ आवत है, खाली मजा लिए थे। अब हम जान के हमारा आँख खुल गवा, लाओ सहूलियत से बंटवारा कर लियो। और तू ना हमरे माओ ना हम तोरे माई। वही बात। ना तू भाई खक मारो ना हम भाई खक मारो। बात है। हाँ, तीन तोरे लगा है तो तीन, दुई हमरे लगा है, तीन हमरे लगा। ना मतलब है, हाँ। प्यार मोहब्बत से बंटवारा कर लियो। हाँ, तो लाओ बंटवारा करो। ए कलुआ, बुलाओ अपने बेटउआ का। लाओ रे लट्ठा लाओ। अपने बेवा को बुलाओ। जाओ, नाप के दियो तो जल्दी। नापो। नाप दियो तो। नापो सही से। एक, दो, तीन, चार। कहे रहनी है, आवत है, नहीं माने। चलो, ठीक है। खाड़ में का हुआ? एक, दो, तीन, चार। यहाँ आवत है, अब यहाँ कहीं बित्ता है। अब यही ले लो, बित्ता खाड़ में कौनो ना है, हम हाँ। इतराज है। हाँ, तो ये हुआ है। हाँ, ठीक। चलो, ये हुआ है। बीचे बीच है। ये बीचे बीच है। हाँ, ये पर मेड़ बांध लियो अपन, ये मेड़ बांध लियो। ये तो समझाओ सके, ना ही समझत। ये करिका रख दे, बिहान आवा जाए, यहीं पर गाड़, आप तो रात होई गए। हाँ। बिहान आ, ये मेड़ बांध दिया जाए दोनों। ठीक है, ये सराद हुआ है ओकर। हाँ, ये सराद है। भैया, यहीं गाड़ दियो। यहीं गाड़ दियो। बस बताओ। ठीक है, चलो। चलो भैया, चलो। अब तीसरवा के ना बुलाओ ना, जिंदगी में। कौनो जरूरत ना। खाली वो मजा लिए थे बस, और कुछ ना। कौनो जरूरत ना है तीसरवा के। हाँ। तू जानो, हम जानी बस, तीसरवा बीच में ना आया चाहिए। हाँ, बस। ठीक है। देखो भैया, ये वहाँ खेत बाड़ी या मेढ़ी ओढ़ी के चक्कर में यहाँ दूसरे, तीसरे, चौथे के ना बुलावा करो। अपने भाई भाई में निपटारा कइ लिया करो, और बित्ता खाड़ ले फंसे तो आपस में समझौता कइ लिया करो। तीसरे के बोलइबो, उहे खाली मजा लियत है, ओकरे बारे में 1000-2000 तुमसे ले लें, 1000-2000 उनसे ले लें, चुपाई मार निपटारो न करिहैं और उहे भाग जइहैं। तो दोस्तों, ये वीडियो अगर आपको पसंद आए तो लाइक करना, शेयर करना और सब्सक्राइब करना। तो फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में।